का बताई यार, जौन है कुछ समझ में नहीं आवत है साला यार। हमार पता नहीं कैसे कॉलोनी नहीं आए। कसो फूफा, राम राम। यहाँ का करता है गनहरिया में बैठ के? अरे जय राम भैया, जय राम। गनहरिया में का करता है बैठ के? अरे बैठ के का करत ही यार, कुछ समझ में नहीं आवत है। बड़ा टेंशन में लागत है। अरे टेंशन में तो जान ले कि हबे यही। हाँ, का भा? हमरे हियाँ यार सबके कॉलोनी भैया आइ गए हैं, जानता है? तोरे हियाँ आए होए। हाँ, हमरो हियाँ आए। हाँ, मतलब तोसे बतावत ही, चूँकि तू आपन है। हाँ। जेके तो पक्का घर बना है। हाँ। तीन तीन तल्ला। तीन तीन तल्ला। हमरे गाँव में ढेर जने के बा, चिंता मत। पावा पिलर पे जौन है। हाँ। हाँ? हाँ। सुखपति राम जौन हमरे यहाँ है भैया। हाँ। जानता है? हाँ। दू दू भट्ठा है। दू दू भट्ठा। दू दू भट्ठा, दू भट्ठा। उनका कॉलोनी का जरूरत बा? और उनका कॉलोनी आया है। उनहू कॉलोनी? उनके कॉलोनी हाँ, नहीं, सरकार के आँखी में तो मिर्चा घोरा बा। और हम इहे नहीं समझ पावत है जौन कहा था, हाँ भैया। सरकार के आँखी में सही है। मिर्चा घोरा है, लेकिन यह यार कि अब देखा जौन है हमरे हियाँ कॉलोनी आपके नहीं आई सर? नहीं आया। अब क्यों नहीं आया भाई, का करी? अब प्रधान ससुर 25,000 रुपया मांगत रहेन। हाँ। हाँ, अब 25,000 अब कहाँ से ले आई, तू बतावा? अउ का, 25,000 अगर होते तो हम अपन घर न बनवाई ले। तो बतावा, 25,000, 5,000 होत भैया, 5,000 घर चुअत बा। बतावा। हाँ, पन्नी जौन होत ना, पन्नी छवा के पैसा नहीं ना। हाँ, अब ये सोच ले। और देखे, दू दू तल्ला, तीन तीन तल्ला बा, ओकर कॉलोनी पास होइ बा। अब उहे तो कहत ही। बिटिया रोज कहत है कि जौन है बप्पा, हम जो नहाए जाई थी तो चारों कइती खुला रहा था। लेकिन ई की का करी, हाँ? और का, सही। राम भरोसे के देखत है बगली। हाँ? तीन ठी उनके हियाँ भैया जौन है, वो बना है राशन कार्ड। तीन राशन कार्ड एक हाँ, हाँ, तीनों भाई के बना है और तीनों जने कमात हैं। बताओ। मुली कि अब क्यों बोलवइया नहीं ना। हाँ? हर साल सरकार देखता है, मोदी फ्री में देते हैं या का काजी गेहूं चाउर। हाँ। हाँ? खाए खाए सड़िया। सड़िया घूमे, हाँ? टहरे, सब रुपया जौन है बस। जमा होए। बस, और कुछ बोला तो मारे बुतारू होइ जात ही। लेकिन का करे, कुछ समझ में नहीं आवत ना भैया। सही कहा काका। कहा है सार कि जौन है प्रधनवा हमरे हियाँ का है। चिंतामणि? हाँ, चिंतामणिया। हाँ। हाँ। का कहा है? अरे कहा कि 25,000 रुपया लागे, कौन तो फार्म भरवाई में। अब बतावा। फार्म भरवाई में 25,000 रुपया? हाँ भैया, 25,000 फार्म के भरवाई में मांगत रहा। अरे राम। हाँ। तो फार्म भराए में तो खसी बकरी सब बेचे के पड़ जाए। फिर ओसर गाय, ओसर, ओसर, हाँ। ओसर गाय रही भैया, ओसर गाय, गाय के तो अब कीमती नहीं ना। हाँ। गाय गाँव गाँव देखत है, टोला टोला टहरत यहाँ है। ओसर गाय 3,000 खरीदे रहे। हाँ। हाँ, लेकिन ई कि यह देख ले जौन है, हम कहे कि जौन है, नान के दिले तई दूध पाई गई है, पानी है दूध आवत भैया, पानी है। हाँ, हम कहे कि जौन है तनी के दूध माठा खइहे के देले। और का? और ओका बेचे के पड़ा हमका। बताओ ना, अब कॉलोनी नहीं आई। कॉलोनी नहीं आए। और मार जौन है राशन पानी अपन जौन रहा सब कैसो कई के 5,000 देहे। हाँ। हम कहे 20,000 देब बाद में तोका, 25 हाँ, का हमहूँ देब। हाँ, कॉलोनी का देब ना? हाँ, काका तो भाग गया अब हम। हाँ, कॉलोनी आ जाओ, हम काट लेंगे अपन। वही हम काट लेंगे। मुलई कि उनका भरोसा नहीं रहा। और का, वो 5,000 चला गया डूब। हाँ, पूरा जौन है सारा ताल तलैया देखत हा, सब अब जेसीबी लाग गई। हाँ, सरकार के पास मनई काम नहीं ना। हाँ, कहाँ का बेरोजगार सब हो जाता है। और वह है, और महंगाई देखत हा। हाँ, सीना चीरे है। और का? लेकिन अब वह या कि का कहे, जॉब कार्ड पे पैसा ससुर चढ़त है और जेसीबी जौन है खोदत ही है तलैया। खोदत ही है। लेकिन अब का करी? वह कहत ही, प्रधानी में, प्रधनवई का, हाँ। का सरकार बहुत पैसा देत है का भैया? नहीं फुफ्फा, 2,000 रुपया, 2,000। अरे तू कहा 2,000 देत है। हाँ। हम देखत नहीं है का, फटहा फटहा पहले पैंट पहिन के आवत रहा प्रधनवा। हाँ। और अब, अरे जौन बड़ा घा हुत बंगला लहलहात है। हाँ। हाँ, लालगंज में देखत हा, ओकर स्कूल बनवावत बा। हाँ। अउ का मरे रुपया के। अउ गाड़ी से टहरत बाटे, गाड़ी से, चार चक्का से। हाँ, हमहू देखे। बतावा, पहिले जौन है, चलत की लंगी लागत रही। हाँ। अउ अब देखा, पेट यह इतना निकरा बा। पेट इतना निकरा बा। अब जौन है, मखमल के चादर। हाँ, मखमल के चादर। ओढ़े रही है और मुँहे बीरा पान। हाँ। और लेहे बुलेट। हाँ। चलत ही उतान। उतान। बताओ। प्रधान भैया, इस समय सब उतान चलते हैं। चलते हैं, हाँ भैया, मुँहे बोलते नहीं ना तनिको ढंग से। और बनाई देहेन, अब हमका लड़िका में बन गए सयान। हाँ। अब प्रधान चलत हैं, देखा। उतान। एकदम लाई के बुलेट उतान। चला काका, फिर जात ही अबे ओकरे हियाँ फिर हम एक दाई। हाँ। जात ही ओसे कह दी कि भैया कुछ होए तो जौन है करवाए द्या। जुगाड़ बतावा, नहीं तो फिर जौन है का करी, कुछ समझ में नहीं आवत है। हाँ। लेकिन अब जात ही, चुनौना आवत है तो सारे सब मान जात ही, सब सुनत ही। कहत ही सबसे पहिले तोहरे ही काम होए। हाँ। और होइ गए एक बार सारे प्रधान सबसे बादो में नहीं करते हैं। तो है तो। इहे चला ठीक है, समस्या है। खजाना चली। जात ही। हाँ। उनके ही एक दाई सोचा ही फिर चला जाई। हाँ, हाँ। और ओकरे बाद देख ली आज का कहत बा। का करबा, गाँव गाँव की है, होई के बाद। चलत ही, जाई ओकरे हियाँ चला जात ही, फिर देखा तो ओका बताई थी, तई भैया मिल जाए तो तुहू तई कह दे। हाँ, भाई। बोला भाई के फूफा के विशेष दिक्कत बा। ठीक है। हाँ, घरे में छोट छोट गदेल हैं। हाँ।